हमका लिया के चली आया तू? फिर कैसे, कुल घर दुआर नहीं खवे, कैसे मड़हा म कइ दिहू? काहे मड़हा म न कइ देई? पर्से में से हमरे 3000 रुपये गायब कइ दिहिन, चट्टी नहीं बुढ़ाई दाई, चोरी करते हैं, लाज नहीं लागता? इतना इतना बड़ भौजी, चुपै रहू, हमरे अम्मा का ऐसे जिन बोल, नहीं तो भूल जाब तू हमार भौजी हऊ। चली तनी रील बनाई लेई त। आजकल इंस्टाग्राम पे त हमहिन ट्रेंडिंग है, ट्रेंडिंग। हे छोटकी। हाँ दीदी। अरे यार, एक हमार रील बनाई देते। ले, चालू कर। चालू बा? नाराज काहे होलू छाने पछाने, नाराज काहे होलू छाने पछाने। पहले देखी दे, अच्छा बता। दीदी, तू देखा, हम अम्मा के जाई खाना दे दी। खाना दे देई? हाँ। कवन जरूरत बा अम्मा खाना देबी दे? बुढ़िया कहि दे खाना खाए, अबई त खाए सना। खाई खाई गेंडा होइ जात हन, गेंडा मर जाही, के कान्हे पे लाद के लइ जाए? कचौड़ी गली से जब घाट लइ जाही ने, पोय पोय होइ जाए मनइन के। जानू, पैदल चलवावत हन केतना दूर ले। हमार भतार ढोत ढोत ओकर कंधा सर जाए। कौनो जरूरत ना बुढ़िया के एतना खियावे के, बल्कि ओकर कम खियाओ, जौने डंगराई जाए, जल्दी मर जाए। एतना खियौबे त बहुत जिए उ। अउ हमार कहा ना करू छोटका, तब तोहू नौ दू ग्यारह होइले। ठीक बा दीदी, तोहार कहा करब। करबू न? हाँ। जा घरे में हमका चाउमीन बनावा, हम रील बनाई के आवत है ने, जा। ला, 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 ला। हमार लड़के नहीं ऐसे बाटे फूकल आया, और का कही। नान नान रहन मीजे पियाए, बड़ा किहे, आज मेहर पाई पाई के बउराइ गए हतगन, हमार सुनते ही नहीं हन कौनो, का करी। हे बूढ़ा, बैठे बैठे खटिया तोरत हऊ, हला ला लहसुन छोला, ओइसे फालतू बैठ के हऊ, ला। नाश्ता उस्ता बना हो तो लियावा। कहाँ कुछ नाश्ता बना रहा? देखे तो रहे बना रहा, चाउमीन बना रहा। बस लग तोहरे करेजा मा चाउमीन देख लिहू। हे छोटकी, ले आओ अपने बुढ़िया के चाउमीन दे, बूढ़ा। हाँ दीदी। चाउमीन चपही। चाउमीन कहाँ बना रहा? मुँह बांध कर चाउमीन लाए। अच्छा, हमार रची गदेलन भी ने चाउमीन बनाई दे, तो तहार नजर पड़ जात है। तब तक कहू केचुआ एस बा, हम ना खाब, हम ना खाब। पहले नाई खात रही, हाँ। खाए लाग। अरे मोहे लग गवा बना, अब तो सॉस हेरथिन, सॉस। हाँ। सॉस डाल के दे दे, खाई देखा। बुढ़ऊ नहीं छोड़ चला गन, हमरे सरे कपारे पे मूंग दर रही बिद्या। लिया आएगा होतन बुढ़ऊ के सही रहा। दिनों रात फरमाइश करही, "ई बनवा, ऊ बनवा।" अपना बैठ के खाई आराम से। हाँ। चुपचाप जवन मिले खाए जा, बोलू जिन, नहीं तो लात मार के ओहर घरे से निकाल दे, जबकि नाई हो। हाँ। और तोहू हमरा इस साइड से रहू, और जहाँ रच के खसकू ना, ऐसे हुमुच के मार के मुँह फाड़ देब तोहरऊ। चला दीदी, चली। हाँ, आवा, ऐसे ही रहू। एक काम कर छोटकी। का दीदी? आज तै बूढ़ा खाना न देबे, चाहे जवन होइ जाए, ठीक? दीदी, बुढ़ापा हइन, दे देबू त का होइ जाए? बुढ़ापा हइन, दे देबू तू? देबू तू? बात मनबे कि नहीं हमार मनबे? हाँ। मनबे ना? हाँ। जा तू कहन पिया दे, बुढ़ापा हइन, जा खोल दे पिए। भाग जाऊ अंदर, नहीं देब खाए भरे के। वाह रोली वाह, ऐसे ही आपन जलवा कायम रखा, जेठन सही देखावा। लगई चाहे तू यही घर एक बड़ी पतोह है ना, और ई बुढ़िया जौन बैठे बैठे खटिया तोरत ना, उनचन एकदम तोर न्यावता। एकर ते बुढ़ाई दाए राम नाम न सत्य करे त कहू। ए पतोहिया दुल्हनिया, का जानी कहाँ दे, भूख लागो। का अम्मा? तनी दू कर दे, तू खा ले, त भूख लागो। का भा छोटकी? अम्मा खाना मांगत है। का हो बूढ़ा, भुखाई गऊ तू? अबे सुबेरे तू खाऊ है ना? दे तू दुई कवर खा ले, भूख लागबा। एक काम कर अम्मा, अगर तोहे खनवई खाए के बा, चट्ठे बर्तनवा धोई दे, ओकरे बाद निकाल दे। बर्तनवा ही नाई साफ बना, नहीं तू ही तोहे दे दे। जा अम्मा धोई देता। जात है माज देबे। हाँ, जा माज दे। यहाँ आओ। अउ अगर हमसे पूछे बिना तै खाना देहे, त तोर चोचड़ी जवन लाल बा, पियर कई दे मारी मार, ठीक? ठीक। अब जो उन्हें निरमा साबुन दे, बर्तन मजवाऊ। सबुनवा देबू दुलहिन? ला अम्मा माजा। हमरो किस्मत खराब बा, कवन कवन दिन भगवान देखावत हन। बर्तन माजब तब खाना पाउब। इतना इतना साबुन लइ लइ माजत हऊ, अब हमार मुँह देखत हऊ। तब केथस माजी? केथस माजी, हेर करा साबुन। बुढ़ऊ थोड़ो लिया के देता, हमार भतार लिया के देता। अब पानी लाग वही से रगरा। लइ लइ रगड़ रगड़ चारे दिन में चुकई देबू। तोसी अच्छा नौकरानी होतइ ठीक रहा, रची रची लगाइ के मजतइ ने, नौकरानियो से बदतर हऊ। हे भगवान, हमरो किस्मत खराब बाटे, हम का जानी कवन कवन दिन देखे के मिले। जब बर्तन माजा, सबनो से न माजा, तब केथा से नन जीव उबिवाए ले हैं एकदम, मर जाए तब। का जानी कवन कवन दिन देखइही भगवान, खानो नहीं देता ही ना, कहत हन बर्तन माजा तब खाओ, बर्तन माजत है तब वो विपत लागल बा। ए दुलहिन, बर्तनवा माज दे, चला खनवा दे दे। ठीक बा अम्मा, चला दे दे, दीदी सोवत अहीं। हाँ, चला। चला। मलकिन हऊ का तू? हला ला, चापा। दाल न देबू, सोखै खाई। दाल कहाँ से देबे? तनी दाल हमार लड़के पड़कावतन का खाई? खटाई कमचूर फमचूर ले चटनी पीस ले। तो परे जा। ते देश के माई होबे? मारब ना। खड़ी हो। करे, ते देश के माई होबे? पतारई लागे झट से बनाए रहे। एक काम करना, ढेर पतारई वाली भई है ना, अपने भतारे के फोन के 10,000 मंगाओ, महीने का राशन भी देना। नाही ते बहुत पतारत है ना, पतरबे? नाही दीदी। नाही दीदी, हमसे पूछे है? तू सोई रहू, अम्मा कहीं है, "चल पतोहिए खाना दई दे," हम कहे, "चल दई दी।" ज्यादा भूखा थिन का ओ बूढ़ा? जा भीतर। अब हमसे पूछे बिना अगर तू आजू बात खाना दिहू, अब तोहे तोड़ देब, छोड़ब ना। जा, भतार वाली चपका। माई नहीं ते। का बा अम्मा, कैसे रोवत हऊ? अम्मा? जा तोहू बड़की सुने, हमें क्या है, हम अम्मा करें। ऐसे तू से सोखे भात खात हू। दाल देई? दाल देई? नहीं, नहीं चाहे तोहर दाल। अब हम बड़की आए तो मारे लगे तो हम जाऊ सुना। अम्मा खा, हम दाल लेके आवत है। छोटकी, ई का करत है ताई? दाल देता है बुढ़िया के? फेंक न देई दाल, नहीं देई से अच्छा। दाल देई बैठी हैं इन्हें। इहे कलछुलिया लाए तना मारब ना, मुँहा सुँहा फाड़ जाए। दाल चपही बूढ़ा, ऐसे ही चापा ना चापा, झोला ला भागा। हे, ज्यादा मराबू ना ते काम करा ना, अलगाई दे तो हो बूढ़ा के लेके अलगाई जा। खूब पनीर, पूड़ी, कचौड़ी खियावा बूढ़ा के, मोटाई हाड़ी ये। हमसे तै पूछे नाहीं, दइ देहे दाल है। हिंची क्या एक है? सूखइ खात रहिन, दइ देहे। जुबान लड़ाबू हमसे, जुबान लड़ाबू? कुत्ती नहीं ते। अरे अम्मा, जाए जिन रोवा। बुढ़ाई दइए ना, नहुक पतोह ऐसे करे, देखो। खाई ले रोज। पानी देई? ला अम्मा, भैया के फोन आइ बा। फोन आइ बा? हाँ। हेलो, खुश रहा। हाँ, और सब ठीक बा। नाहीं, कौनो दिक्कत नाहीं, कौनो परेशानी नाहीं, सब ठीक है। नाहीं, रोवत नाहीं है, सर्दी भा बेटवा। हाँ, उन्नौ हैं, ठीक हैं। तू कैसे है? भले हाँ? हाँ। नाहीं, घरे सब हालचाल ठीक बा, सब बढ़िया हैं। इतना कुल होइ गया, अम्मा क्यों से बतावत नाहीं हैं? दीदी इतना इनका सतावत हैं, भैया से नाहीं कहत हैं। हेलो, नाहीं बेटवा, सब ठीक बाटे। हाँ, तबीयत ठीक बा हमारा, सब ठीक बा। नाहीं, उन्हन अपन काम करत हइन घरे में, का करिहीं, खाना पानी सब देत हइन, नहवावत धोवावत हइन, का करी बेटवा। हाँ। का बा अम्मा? कुछ नहीं, का होए। छोटकी हवई। अब बड़का वहीं सोई होइहीं घरे में, और का करिहीं? खाना वाना बनाइन है, खाइन है, सोई होइहीं। चला ठीक बा। हाँ, रखा। हाँ, खुश रहा। अम्मा, इतना कुल होइ गया, दीदी इतना सताइन, भैया से बताई दिए हो तू। जाए दे दुलहिन, अब घरे के बात तो का लड़कियन के टेंशन देई। अब लड़कियन गहन देश परदेश कमाई तो चली टेंशन देई, उन्होंने विपत में पड़े, जवन तुसे करबू तुसे खुदे भोगबू। हला ला मोबाइल ले जा, दे दे। अच्छा, त यही चुगलबाजी होताटै। नटुल्ली आज चुगली करत है का रे? दीदी, भैया के फोन आए रहा, वही अम्मा से बतलाए बदे देहे रहे। भैया के फोन आए रहा? हाँ दीदी। एकर मतलब ई बुढ़िया दाग देहे होए? नाही दीदी, नाही दागिन है। तू झूठ बोलबू, झूठ बोलबू तू? एकर बुढ़िया के साइड लेता हूँ, बिहाने ई मर जाए। हम तब बीसन साल जिए, अभी तो 4 साल में निपुर जाए। ज्यादा टाइम तोहरे संग के रहे? जेठान रहे, बुढ़िया रहे? तू रहबू। तब नंबर उनकर आजे का आजे पर ब्लॉक मारब ना, नदी गाड़ू का माइस बतियात हन। मेहरी बिदा उन्हें टाइम ही न रहे। हमरे आदमी से जिन बतियावा करे, न हमरे बेटवा बिटिया से कौनो मतलब रखे। हे का कहा बिया, इहे खेलावा। देखत हऊ, इनकर आदमी है न, अब हमार बेटवा बिटिया कुछ नहीं रह गया न हमार। हमार अब कुछ हबई नहीं के है, नहीं सब तोहरे सब एक कुल होइ गया न। जा तू ऐसे करू जैसे सीखू देखू। ई बुढ़िया घरा में का करे बिदे आई रही? ई बुढ़ी न जरूर चट्टी नहीं गिरी करत होए। जानत हिन हमरे घरे में सोना चानी पैसा कौड़ी कुल छितरावा रहत, ई फराक भवा रहत है, तब वो हमरे घरे में घुस जाथिन। हाँ, हाँ, एसी क हवा लेत हिन न, आजकल एसी वाली होइ गई हइन। मन नाई भावत बहरे के पंखा, आई हइन हमरे घरे में। अरे, इहीं हमार पर्स रखे हई, हमहू न भुलक्कड़ई हई, रख के इहीं भुलाइ गए। देखी कुछ बुढ़िया गायब त नाई करे बा। अरे, पर्सिये में त हमरे पैसे ही नाई ने। हमें पता बा ना, इहे चोटिनिया चोराए होए है। बुढ़िया के तनी मन बड़ी, इतनी मन बड़ी कि हमरे पर्स में हाथ डाल दिही ने। आज त ना इनका छोड़ब ना, चलत ही ना, आज इनका घरे से निकाल देहे त हमरा नाम नाई। आज ना ई बुढ़िया घरे में से निकाल देबै। बुढ़ी, हे बुढ़िया, कजनी कहाँ मर गई? कैसे हमरे बैगी में से पैसा चोराएस? का बा दीदी? तोहे बोलाए है, यो। कहाँ गई बुढ़िया? परदेस जाता हूँ का? चलबू? चला परदेस चलबू, खीर खाई? तोहू चल तुन भतारक लग सऊ। कोत्ती नहीं ते। का बाबा? जेका बोलावत ही ऊ बोले। ला पकड़ा, अउ घरे से निकला। काहे के? काहे के? अबे सवाल जवाब करबू? केकर घर हवई? हमार बाप दहेज में 9 लाख दे रहा, तब घर बना रहा। मड़हा में त रहू, उहे मड़हा में झोपड़ी में, हाँ, मड़हा डाले है, जा। काहे दीदी निकरबू इन्हें? बोलबे, बोल बताई। चुपई भर रहू, नहीं बताऊ बाबा। ले बूढ़ा, पकड़ा झोला अपन बिस्तरा, अउ हाँ, कथरी ओथरी जवन कुल नरक भई बाटे, गन्हात आटे, खटकिरवा पर गहन कुल, उहे उ आपन लई जा। ला। और तू हो, ज्यादा बोलबू ना, ज्यादा मिठान होई, चली जे नहीं संगे तोहऊ। जा अपन झोला बोरा लइके आवा, चली जा। जा, ज्यादा मजा आता ही ना बूढ़ा। अबे खड़े खड़े मुँह का ताकत हऊ, विदाई लेबू का? विदाई देई का तोहई? हम कहीं जाए बिना विदाई लेबू, नेछियो ना आवन देब तब जाब। बुलुक्की के था बिना चुआऊ तू, हाँ? ओहो, इनकी सासू माँ जा रही है ना, तो इनको दया आ रही है। एक काम करो, कच्छा बनियान लो, तुम भी चलो, बाहर निकलो। अपने बेड़वा के लइ ला, बेड़वा देखा टहरत कच्छा पहिन के, लिया के जा, उहुक निकल जा। बूढ़ा, जा अबे विदाई लेबू का, निकल ऐसे। किथा बिदे हमार बिटियो आवत आटई। कहाँ चलबू तू? आ? दादी कोरे जाबू, चल। हमार बिटिया बेटवा छुए के जरूरत नाइन जानू। तोहे नाई जागू बिटिया किथा बिना तू इनकरे संगे जाबू। खाए के आटे, जही मड़हा में रही, उही के दूध पिए। एक एक भैंस राखे हैं, उहे गारे दिन अउर रात। निकला बूढ़ा, झोला लइ लेबे, निकला, जा बिटिया खेला। दादी के लगे नाई जाए के बा ना, जा। बिटिया बेटवा कुल हमार कब्जा में करे रहिन है। एक हमार बेटवा बा, दिन रात दादी, दादी, दादी मर जात रहिन है, दादी, दादी कहवाई, कहवाई। किथा बिन तै बुलुक्की चुआवत है, हाँ? किथा बिन रोवत है, बड़ा दया आवत है, का तोर बूढ़ा जात हइन ते? दीदी, अच्छा नाहीं करत हऊ, अम्मा के बोलाई ले। ओहो, वाह, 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 गोजी देई, दीदी के मार त अच्छा न करत होई। अब तोहरे ऐसा इंसान सिखाई हमें काऊ अच्छा, काऊ खराब, अनपढ़ गंवार। पढ़ी लिखी है, गंवार नाई है कि चली हाँ, बूढ़ा के पल्लू में रही। ओइसन नाई है कि हाँ, सास दाबे रहे, पतोह दब के रहे, ना। हम खुदे सास के अंगुरी पे नचउबै, समझू? और तू ढेर बोलू, जौन चोंच लाल करे, जैसे हाड़ चबाई चबाई आई हऊ ना, चोचिये तोहर कैंची से रेती देब। ऐसे बचे करे रहबू तब। खड़ी का हो, मीठा पानी दे पीबू? भाग! ओहर कहाँ चले? बूढ़ा के पिए जाते हम बड़ा हमका। अंदर चल। ढेर ओगरी होवत बतावा। निकल जे बूढ़ा, सीधा सीधा जा मड़हा में रहा। हवेली में रहत रहत ना तू पगलाई गई हो, पगलाई। चली जे सो जाई, जा ऐसे उहीं रहा। एसी में रही ने। का भा दीदी? का भा दीदी? तू फिर आई गऊ, का भा का? का का? के अम्मा के निकार दू? तहू निकारबे का? अम्मा के निकार दू। निकारब ना, ओका बुढ़ाई दाई चोट्टिन गिरी करता। हमरे पर्से में से 3000 रुपये निकाल देस, त निकालब ना? दीदी, हम दे रहे खाद लियाए बदे अपने मन से दे के। का कहे तै? खाद लियाए बदे दे रहे। हमरे पर्से में से? हाँ। करे, जब तई लइ गई रहे त बतावे के ना, कब्बे से हम चिल्लात ही। हमें का पता तू अम्मा के निकार दू। ओइसे जाई दे, गइन त गइन। मान ला ना है चोराइन पैसा तोसी क्या, घरे में रहिन, नरक मचाए रहिन। हमरे लड़के ना दौड़ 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 करत रहिन, दौड़ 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 दौड़। हेतनी चाउमीन बनाई, मोबाइल ले निकल गइन, अच्छा वही मड़हा में बनवाई खाई। और तोहूँ जाए के जरूरत नाहीं। करे 3000 रुपयो का करे, कुल खादी में लग गा। दे लौटाओ जौन बचा है। ओनहन के दे रहे। बेवड़ाऊ दे दू अपने, तक अच्छा पहिन दौड़त हन। रुका पूछित न, जा अंदर। हे भगवान, हमरो दिमकिया ना पूछ ले चाहत रहा एक दइया। अब पूछे पाछे ना, अम्मा के डायरेक्ट निकाल देहे। मान लो नहु के तो बुरा लगता ही होए। अब त बुढ़िए निकल ही गई। छोड़ा जाए दे ना, सही करे निकाल देहे। हाँ, नहीं तो रोज, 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 रोज कै आफत एक दिन साफ होइ गई, अलगे रहे, वहीं बरमई खाए। हमारा वो आदमी आए ना, कहि देब झूठा है कि चोरी करे रहे, चोरी। आवे दे परदेस से उन्हें, दाग देब तहार अम्मा चट्टी नहीं। जा सब खियाई है वो मोटका, जैसे हमें करे हऊ न, भगाए हऊ, निकारे हऊ, वैसे तो हऊ कि एक दिन ना उतरे तोहरे आगे तब कहू। तोहरो बिटिया बेटवा हन न, जैसे तू हमरे साथे करता हू वैसे तोहरे आगे उतरे। एक दिन न तोहरो इहे दिन आए तबई कहू तो हऊ मड़ा हम निकारी जाबू हमरी की नहीं। बड़ा बड़ा तो होइ जा। अबे बेटिया बेटिया बेटा हुई भाई हऊ न, एक दिन तोहरो इहे ना नौबत आए तबई कहू। जौन हमार हाल करे हऊ उहे तोहरो आगे उतरे, देख लू। कैसे तोका यहीं भगाए देन? ई कुल घर तोहरे त हवई। चला, बताइत न। भौजी, कैसे तू अम्मा के मड़हा म कइ दिहू? फिर अनका लिया चली आया तू? फिर कैसे कुल घर दुआर नहीं खवे, कैसे मड़हा म कइ दिहू? काहे मड़हा म न कइ देई? पर्से में से हमरे 3000 रुपये गायब कर देन, चट्टी नहीं बुढ़ाई दाई, चोरी करते हैं, लाज नहीं लागता? इतना इतना बड़ भौजी, चुपे रहू, हमरे अम्मा कैसे जिन बोल, नहीं तो भूल जाब तू हमार भौजी हऊ। वाह देवर वाह, एक टाइम रात छोट कर रहा, हमेशा कोरा ले ले दौड़ी खेलाई, भुलाई गया होबा ना। आज माई के आगे अपने माई करतब ना देखबा, छोटे बड़े का अदब तो है ना ने। अच्छा वाह भौजी, अदब हमई सिखावत हऊ, ये तोहार नान के लड़कियां हैं ने। चल मम्मी, बताई इतना कैसे, तोय भले निकाल देबे घरे से। आज देवर हमरे ऊपर हाथ उठावे वाला रहन। जा देवर जा, जैसे तू आज हमरे हाथ उठावे वाला रहन ना, देख लिहे तू तो रुक गया, लेकिन हमार हाथ न रुके। आवे दे तोहरे भैया के बम्बई से, न तोहरे ऊपर चोरी छिनारा के इल्जाम लगाए त कहा। देखा, आवे दो, नहीं कह देब हम यहीं छुए ना, यहीं छुए ना, कपड़ा उपड़ा फाड़ लेबै, तब तोहे लंबा फंसाउब, तब तोहार मोए मोए होए।